दखिनहा अटवो सान दिहु, इहे सब्जिया नाई समझ में आवत बा कि का बनावा जा साग सब्जी। अब बनाई दे ललका जीजी, चाहे जौन, इतना कुल तो साग सब्जी हइये बाटे, कौनो चीज चार के बनाई के दिया, छौ भूज के होइ जाई। हाँ दखिनहा, जल्दी जल्दी चलो बनाई दिया जावे, लड़कनो अइहैं भूखान स्कूल से, टिफिन में उहे भुजिया सब्जी आलू का पराठा ले ले गए हैं एक ठो। हाँ ललका जीजी, यही नाते तो झटपट करी था, जल्दी से बनाओ, लड़के आवे वो भूखान खइहैं। ए दुलहिनिया, बड़की छोटकी। का हुआ सासू अम्मा? अरे ललका दुलहिन, तहार नंद आवत बाटी, मोटका, मोटका आवत बाटी, फोन किए रही बहिन, कहे कि अम्मा हम आवत हई। का बात करत बाटी सासू अम्मा, बड़की जीजी आवत हई? अरे तो सासू अम्मा मिठाई उठाई मंगाओ उनके मन पसंद का, हैं? और दूध उध मंगाई दे, खाली दूधवे का चाहवा पियत ही बड़की जीजी। हाँ, हाँ, दुलहिन, ई नाते तो आए ना तोरे सबका जनावे कि जौन घटा बढ़ा हुआ तौन बताई दे जाए कि हम कुल मंगाई दी, बिटिया हमार आवत बाटी। हाँ, हाँ, सासू अम्मा, बड़की जीजी खातिर खोआ वाला मिठाई मंगाई दिउ पानी पिए का, अमूल वाला दूध का पैकेट 1 लीटर, जो लिख रही है तौली कन्हे खातिर बनी ना चाहवा, खाली दूधवा का। आ सुना ना सासू अम्मा, मशरूम का सब्जी अच्छा लागत है उन्हें, तो मशरूम मंगाई दिउ, सब्जी खूब बढ़िया रच के बनाई दे, तीखा है एकदम से बढ़िया का है। ठीक बाटे दुलहिन, कुल मंगाई दिया। आ सासू अम्मा पनीरिया मंगाई दी, पनीर का पराठा बहुत अच्छा लागत है बड़की जीजी का, उहो बनाई देब जीजी खातिर। ठीक बाटे दुलहिन लोग, जौन जौन कहत ही कुल मंगाई दिया बा। आ 1 घंटा लागी तोहरे नंद के आवे में, तब तक हम लोग काम में हर निपटाई आओ। आ खाना भी दाल चावल बनाए हो, मशरूम का सब्जी बनाई दियो और पनीर का पराठा भी बनाई दियो, वही मिला जुला के खाए उठी है कि नहीं? हाँ सासू अम्मा, अब बड़की जीजी आवे फिर कुछ कहिया बनावे तो उनके मन करी तो उहो बनाई दिया, वहाँ का बाए। तोहरे दोनों जन के खाना ऐसा सबका भौजाई दिया। हाँ, कितना खुश होइ जाती हमार दोनों पतोहिया, हमार बिटिया आवत ही ताओ। अरे सासू अम्मा इकलौती ननद है, तो खुश नाई हुआ बा हमरे सब है। ठीक है दुलहिन, तो लोग काम कइलो, हम कुल मंगाई दी था। ठीक है सासू अम्मा। ए हे ललका जीजी, आज तो अपने लोग का बहार बाटे बहार। बड़की जीजी चार चार पाँच पाँच साड़ी से कम नाई लेके आए हुई है अपने लोग खातिर ना। हाँ, तब का हो दखिनहा, पाँच से छह साड़ी से कम नाई लई हैं। जब जब जीजी आवत ही, तब तक साड़ी, कपड़ा, चांदी का सामान, सोने का सामान, कुल चीज ले ले आवत ही, हमन के दियत बाटी और लुटावत ही। बहुत नीक लागला जब आवली ना। सही कहत बाटू, हमन का तो देबे करत ही, आ अपने लोग के लड़कवन के ऊपर कितना जान छिड़कत ही। जौन चीजिया लड़के फोन कइके बोल देती कि बुआ ई चीज चाही, तौन लइके आवत ही दूसरे दिन, है कि नहीं जीजी? बहुत मानत ही अपने लोग के लड़कवन के, अपने भतीजी भतीजा के। हाँ, तब का हो दखिनहा, बड़की जीजी ने का दिल बहुत बड़ा बाटे। अब इन पिछले महीना में आ रही सलोमिया का चैन बनवाए के दी ओकरे बर्थडे पे, और कपड़ा तो कोनो गिनती नहीं बा, इतना कपड़ा लेके आए रही। चलो जीजी, जल्दी जल्दी कई लेवा जा, जाना बड़की जीजी आवे तो तनी सेवा पानी और करा जाए, जानो अगली बार आवे ना तो छह से सात साड़ी कई दिए। हाँ, हाँ, सही कहत बाटे। तू तेल लगाई के मुड़ उड़ सार दिहु, जुआ उआ हेर दिहु, आ हम गोड़ हाथ कुल ऐंठी दिया बाय। हाँ जीजी, तनी आराम से ऐंठियो, नहीं ऐंठे ऐंठे तो गटैया ऐंठी दियो, नुपुर जाए। बड़की जीजी फिर अपने लोग का किए दिया ही ले दादा, तना कुल सर सामान। अरे दखिनहा, तू ना जैसन बात करत हियो, मरे और निपुरे हमार दुश्मन, हमार बड़की जीजी के लंबी उम्र बाढ़े, ऐसे हमन के जिंदगी भर दियत लियत रहा। अरे है केउ घरा में हो कि लौट जाई? अरे हमार बड़की जीजी, ननद रानी, आई गई दादा, कब से राह देखत रहन हमरे सब है। गोड़ रखी थे हमार ननद रानी, हमहू गोड़ रखी थे हमार ननद रानी। खुश रहा, खुश रहा, सदा सुहागन रहा, तू तो नहा पूता फलो हमार भौजी लोग। अरे मोटका बहिनी, आई गई हो? हाँ अम्मा, आई गएन हम। अरे पतोहिए, अब उठबू कि गोड़वा खींच के हमरे बिटिया गिरइबे हयू? बड़की जीजी, रुका, हम खटिया लेके आवत हई, फिर बैठो खटिया पे। खड़े खड़े हमरे बड़की जीजी टंगिया पिराए लाग होई। आ हम बड़की जीजी, तोरे खातिर पानी पत्ता लेके आई थे, और दूधवा के खाली चाय बनाए के लेके आई थे। ठंडी में आए हो तो गरम गरम चाय पीबू ना, तो गरमाई जाबू। अब इन तो तोहर भैया हइये नाही, तुहे गरमावे खातिर चाय से काम चलाई लियाओ। हाँ, हाँ, भतरा काटा, बड़ा मजाक का सूझा बाटा। भैया हमें गरमइहैं, तो तू का करबू भतरा काटा? दिया जलाई दिया बड़की जीजी। चाय पानी लेके आओ, पी खाई, ज्यादा मजाक का ना करा, जा बरहर का। देखा बड़की जीजी, बड़की जीजी, ले आन खटिया, अब आ बैठो ई पे, लगाई दिहन। ला बड़की जीजी, लाओ, ई बेगवा गवा लाओ, हम धई दी, लाओ। हाँ भौजी, लिया पकड़ा, ही रख दे कुल। और बताओ बिटिया, का हाल चाल बाटे? हमरे दामाद का का हाल चाल है? तोहरे बूढ़ी बूढ़ा का हाल चाल है? तोहरे देवर देवरान का का हाल चाल है बिटिया? सबके बीतत है ना, तैसे ऐसे सकलिया नाचे लागत है हमरे भतीजिया भतीजवा का। ई ना तो दौरी दौरी चली आई थे हमका मोहे। अरे बड़की जीजी, वैसे तहार भतीजिया भतीजवा तुम्हें बहुत मोहाथिन। नहीं देखा, कहाँ रह गई तहार जेठान, पानी पत्ता भी लेके अइबे नहीं की, जा जल्दी से देखा लेके आओ बिटिया खत्ती। हाँ, हाँ, मजा आई था। 2 घंटा बाद। लिया चंगू, तोहरे खत्ती हम गिफ्ट लइके आई। यम्हा ना रिमोट कंट्रोल कार बाटे, रिमोट कंट्रोल कार। अरे वाह बुआ, कितने दिन से हम मम्मी पापा से कहत रहन कि हमें रिमोट कंट्रोल कार चाही, मम्मी पापा दिलौते नहीं। अच्छा किहू बुआ जो ले आए, बहुत अच्छी है बुआ। बुआ हमरे खत्ती ना लइके आयु कुछ? अरे प्रियंका बिटिया, तोहरे खत्ती हम कुछ ना लाई, वैसे हो सकत है, तोहरे खत्ती लेके आए है। लिया, लिया प्रियंका बिटिया, तोहरे खत्ती लेके आई ही गिफ्ट, सोने का चैन। वही में लाकिट बाटे पी के नाम से। हाँ, तोहार नाम पी से शुरू हुआ था ना, तो पी का लाकिट बनवाई दिहन है। लिया, पहिने रोज, ठीक है बिटिया? अरे मोरे मैया, बड़की जीजी चैन लेके आई हमरे बिटिया खातिर, देखी ना है। हाँ ललका जीजी, देखी तो है। अरे बिटिया, तुहू झूठा परेशान रहत हू, का जनी का हमेशा ले ले आवत रहत हू। वनहन के तो पेटवे ना भरत है, ई ना तो गोरत ही कि बुआ बइहे, बुआ का बइहे, बुआ का बइहे करे रहत ही। देखा इन्हन कितना खुश हईन। अरे अम्मा, अब बुआ उन्हन के होई तो हमार फर्ज नहीं बनत है का गिफ्ट उफ्ट देवे? कैसे हाथ झुलाव चली आई खाली, अच्छा नहीं लागत है अम्मा। अच्छा बुआ, तो हम जाई तोरे खातिर जलेबी और समोसा ले आई। हमार भतीजवा, जलेबी समोसा हमें नीक लागत है, तबे कहत है जाई ले आई। जा, जा हलवाई के यहाँ से गरम गरम पतला पतला जलेबी छनवाई लिहो, जा ले आओ समोसा जलेबी। चलो प्रियंका, हमहू तुहू अब बुआ खातिर जलेबी और समोसा लेके आवा जा, चलो। हाँ, चलो भैया, चलो। लखा भौजी, दखिनहा भौजी, जौन हरियन कुल गिफ्ट धरा बाटे ना, ई तोहरे दोनों जन का हुआ है। ई में सैंडल, पर्स, साड़ी वाड़ी कुल बाटे, पूरा सेट लगा लगा के लेके आए हैं, तो तोहरे दोनों जनी अपन मिल बांट के ले लिहू। अरे दादा, ये काय बॉक्स बाटे रे दखिनहिया, गिनता? काय बॉक्स बाटे? एक, दुई, तीन, चार, पाँच। पाँच बॉक्स बाटे ललका जीजी। तो तीन बॉक्स हमार और दुई बॉक्स तोहार। हे ललका जीजी, ई जौन जुल्फिया निकाले हो अगवा, का चाहत बाटी? हैं? उखाड़ लेई, ना रहे तोहार जुल्फी। आहू तो हमरा जुल्फी अब नजर गड़ाए बाटी। ठीक बाटे, ढाई तोहार, ढाई हमार। अब कौनो भी चीज लियो ना तो बराबर लेवे चाही, बराबर, नहीं तो उठाए पटक दे, भले छोट होई हम तका से। अरे हे दुलहिन, अब चलो, बिटिया का खाना ना दियो खाए का है। हाँ, सासू अम्मा, ओन्ने खातिर हम पनीर का पराठा, मशरूम का सब्जी, दाल फ्राई, जीरा राइस, कुल बनाए हई। चलो, चलो, परस दी, बड़की जीजी खाए। हाँ, हमार बड़की जीजी, चलो, दहिया मंगाए ही तोरे खातिर एक बाल्टी, ढकेल लिहू। अरे छोटकी भौजी, बड़ा नीक किया, हमें बहुत दही नीक लागत है, लेकिन तहार नंदुआई है ना, हमें खाए नहीं देती दही दूध, कहली मोटाई जाबू और मोटाई जाबू। ई नाते तो जीजी हम एक बाल्टी मंगाई लिए हई, कम पड़ी तो और मंगाई दिया भाई। चलो जीजी, चलो खाओ पियो। हाँ भौजी, चलो निकालो, हम आवत हई हाथ गोड़ धोई के। चलो ललका जीजी, खाना वाना निकाला जा, चलो। हाँ, रखी ना, चलो। चलो बिटिया, धोई लियो था गोड़वा, भौजी ये तहार कुल खाना निकाला थी, चलो खाई लियो। हाँ अम्मा, चलो। निकल जा तोहरे दोनों परानी घर से, ई घर पे अब तोहरे दोनों जन का ना कौनो हक नाई है। आइंदा कभो आवे के कोशिश ना किहू यहाँ पे। अरे देवरनिया, तुमने ऐसे कैसे हमन के साथे कह सकत हो? जिंदगी भर कमाए कमाए तोहरे ही सबके दिया गा है ना, तो तोहे लोग हमरे सबसे साथे ऐसन घात करबो कभो नहीं जानत रहन। हमरे पीठ पीछे हमार भाई हमरे साथे इतना बड़ा गद्दारी करी, हम कभो नहीं जानत रहन। आँख मूंद का भरोसा करत रहन, पूरा बिजनेस तोहरे हाथ में दिहे रहन, अब तू कुल धोखे से अपने नावे कराई लिहो। हम कभो नहीं सोचे रहन कि हमार भाई हमरे पीठ में छुरा घोपी। हमरे सब कहाँ जाई अब, कौने लग लागी, कहाँ रही, कहाँ ना रही, कुछ समझ में नहीं आवत है। बाबा माई भखरे में जा तोहरे दुई परानी, हमरे सब का करी, हैं? लड़के बच्चे वैसे हइये नहीं तोहरे लोग के, आज नहीं बिहान तो हमरे सब का हुआ बे करत, ई कुल धन दौलत प्रॉपर्टी तो आज लिखाई हन तो कौन हमरे सब गद्दारी कई दिन, कौन चूरा घोप दीन हमार आदमी तोहरे पीठी में, बुआ बतुआत है आओ। चलो ठीक बाटे, लिखाई लिहा कुल अपने नावे चोरी चोरी, हमरे तक खाने के खबर नहीं मिला। उ कुल ठीक बाटे, आज नहीं बिहान तोहरा सबका मिलबे करी, हमरे जब बाल बच्चे नहीं हैं, लेकिन घर में इसी काहे निकालत हो हमरे सबका? रहे दो ना, एक कोने हमरे सब पड़ा रहब। ऐ जगह नहीं बाटे, एक कोने पड़ा रहे का, जहाँ मन कहे तहाँ जाओ, हमरे नहीं रहे दिया यहाँ पे, चलो निकलो यहाँ से। वाह भाई वाह, आजकल तो जमाना नहीं बाटे भलाई का, नान भर के रहो, बाप महतारी छोड़ के चला गई, तुम्हें हमरे भरोसे छोड़ के, आए, तोहरे आगे हम अपने सब अपन बाल बच्चा नहीं किहन कि ये हमार बाल बच्चा हुए, पढ़ायन लिखायन, शादी ब्याह किहन, बिजनेस सौंप दिहन, आज हम ही का भगावत बाटो। बहुत बढ़िया सिला दिहो बाबू, बहुत बढ़िया सिला दिहो। कुछ नहीं चाही, तू खुश रहो, खुश रहो, हमरे सब चाहे जहाँ रह लेबे, भीख मांग के खाई लेबे, लेकिन तोहरे सब खुश रहो। इहे भौजैया रही, अपने हथवा सान सान खियावत रही, भूखे रहत रही, भूखे, तोहरे पीछे रात रात जब भर सूतत नाई रही, हैं, तुहें सुतावत रही, कुछ होइ जात रहा, तुहें रात भर जगावत रही लइका। आज उहे भौजैया के तू घर से निकालत बाट्यो, तुहें तनिको भर दयाशील नाई आवत है। कौनो बात नाई भाई, तोहरे दिमकवे भर तो करबो, दिमकवा तोहर ओतने चलत बाटे, करो। चलो मलकिन, हमरे सब भीख मांग के खाई लेवा जाई, लेकिन यहाँ पे ना आवा जाई। चलो। काहे भीख मांग के खाई लेबो? हमरे नैहर बाटे, चलो हमरे नैहरे चलो, वहीं पे रहि के कुछ ना कुछ करा धरा जाई, ओकरे बाद फिर देखा जाई जौन आगे करे के रही तो। नहीं, नहीं, हमें ससुरारी में जाए के बोझ नाई बने के बाटे, हम कहूँ नाई जाबे। चलो मड़ई तड़ई धई के कहूँ रहा जाई, भीख मांग के खावा जाई, लेकिन केहू दुआरे हमें जाए के नाई बाटे। चलो। काहे केहू का बात करत हो? हमार भाई भौजाई महतारी बहुत अच्छा हैं सब है। अब देखिए ना, हाथवा पे लइ ली हाथवा पे। जाई थे जब तो केतना हमार सेवा पानी हुआ था, तब नाई होई। चलो, दुख में हमरे सबके साथ नाई दिए हमार नैहर वाले। चलो, हम कहत हई ना, चलो। ठीक है मलकिन, जब तू इतना कहत बाटू तो चलो। उठ के आयो ना फिर तब तोरे दुनो जने। नदीगाड़ू नहीं कहे। अम्मा, ए भौजी, बड़की भौजी, छोटकी भौजी। अरे, मोटका बहिनी, दमादरा, का बा बिटिया, सब कुशल मंगल बाटे? ई कैसन बिना खबर अबर दिहे दुनो परानी आए बाटे? अब मुँहा वहाँ कैसन लटका बा? का बात है बिटिया? का बताई अम्मा, हमरे सबके साथ ना बहुत बड़ा गद्दारी भा है, बहुत गलत भा है अम्मा, हमरे दुनो जन के साथ है। गलत भा है? कैसन गद्दारी बिटिया? का बात है? हमार करेजा बैठा जात बा। बोल बिटिया, बोल, का भा है? अम्मा हो, हमार देवर ना धोखे से सब कुछ, सब कुछ कुल धन दौलत, प्रॉपर्टी, कंपनी जतना कुल बाटे, कुल अपने नावे कराए लिहिन। देवर देवरान मिलके ना कुल हड़प लिहिन हमरे सबके जायदाद अम्मा, और घर से निकाल दिहिन हमरे सबके। घर से निकाल दिहिन? हाँ भौजी लोग, हमरे साथे हमार देवर देवरान बहुत गद्दारी कीन है। हमरे सबसे धोखे से, धोखे से पूरा धन दौलत, प्रॉपर्टी, घर दुआर, खेत बारी, कंपनी, नौकरी, सब, सब हमन से धोखे से कुल लइ लिहिन। अरे बाप रे बाप, अब का करबू बड़की जीजी? कहाँ रहबू, कैसे का करबू अब? हे भौजी, अब वहाँ से तो निकाल दिए ही, वहाँ जाए नहीं पाई भी ना तो नैहरे चली आए। अब यही रहब 2-4 महीना, ही कुछ करब धरब, ओकरे बाद फिर धीरे धीरे देख जाई काव कई जाई काव नहीं। हाँ बिटिया, यही रहो, साल खान रहो, जब तक तोहर मन कहे तब तक रहो। ई से जौन करे धरे के बाटे, तोरे दुनो परानी करो, कोनो आपत्ति नहीं बाय। अरे हे ललका जीजी, ई बड़की जीजी एकदम कंगाल होई गई, कंगाल। देखो कैसन मुंह उठाई के यहाँ चली आए हैं। अब बूढ़ा कहती जब तक मन कहे तब तक आओ। मने इनका सबका हमरे सब नौकरानी हुआ है का, जौन बनाए बनाए संझा सुबेरे चाय पानी नाश्ता खाना कुल खियाई पियाई घर बैठे बैठे नहीं, हैं? हाँ, ये दखिनैया सही कहत बाटे। आ जौन हमरे सब नौकरानी बनब तो बनब, अपने लोग के मर्दन के कमाई सब बुढ़िया कुल लुटाई दी अपने बिटिया के ऊपर। आ जौन पेंसिल वेंसिल पावत बाटी, उहो कुल लुटाई दिया, अपने लोग के हाथ में कुछ ना आई। वहाँ से तो ससुरारी से कंगाल होई गई, यहाँ हमन का कंगाल करे आए हैं। अब मने और का ललका जीजी, अपने लोग इनका न सबका यहाँ पे रहे न दियावा जाई। जैसे देवर देवरान इनका भगे देही, वैसे अपनहू लोग भग दिया रहो, नहीं तो ना हमन का कंगाल बनाई दिहे यार। बूढ़ा अपने बिटिया के ऊपर कुल न्यौछावर कई काए। हाँ, सही कहत है दखिनैया, यहाँ पे इनका दोनों जन का हमरे सब नहीं रहे दिया पाए। चला बिटिया, चला, चला दामाद राम के लइले, चला अंदर। जब तक तोहरे सबके मन करे, तब तक रहो, कोनो टेंशन ना लियाओ। हाँ अम्मा, चला, सुबेरे से हमरे सब कुछ भी नहीं खाए है। चला, कुछ भौजी बनाए नहीं हो तो दे दो, खाए पी ले। आ हो बड़की जीजी, तनिका शरम हया नहीं लागा है, हैं? मने दुई एक दिन के, 10 दिन के लिए आवो तो ठीक बाटे, सालों साल के लिए कैसे सोच के चली आई, हैं? मने अपना हो, अपना नंदुआई भीजी है, उनहू का तनिको भर शरम नाई आए, जौन मुंह उठा उठा चली आए बड़की जीजी। अरे दखिनहा दुलहिन, ई का कहत बाटियो? जौन सुनत हो सासू अम्मा, सही तो कहत बाटी दखिनहिया। अरे नंदी ननद 2-4-10 दिन के लिए हुआ थी, सालों साल नाई किया के नैहरे में खूंटा डालिए, हमरे सब नाई रख पाई उतना दिन तक। हाँ। अरे दुलहिनिया, ई कैसन बात करत है? भुलाई गए? इहे हमार बिटिया हुए, बैग भर भर के ले ले आवत रही, तोहरे सबके दियत रही, तब आछो आछो किए रही। आज हमार बिटिया के दिन थोड़ा गिरी गए, तो तोहरे दोनों जनी कहत बाटी यहाँ नाई रहे दिया भाई। हे सासू अम्मा, मेहमान ना 4-6 दिन, 10 दिन नीक लागत हिन, 6 महीना साल भर नाई। उनके दिन गिरा बाटे तो आपन सम्हारे, हमने का करी तब, हैं? कि हमरे सब मांगत रहन कि जीजी हो, ई ले आओ, ऊ ले आओ, अपने खुशी से लावत रही, दियत लियत रही ना, तो आज उनके दिन गिरा बा तो हमरे सब का करी? कहत रहन मलकिन का कि ना चलो, केहू के दुआरी पे ना चलो, लेकिन ये बहुत घमंड किहे रही कि हमार नैहरवा वाले पाई गई। नैहरवा वाले देखो बड़ा इज्जत करत हिन, बने पे सब है, बिगड़े पे केउ नाई। केतना तोन्ने बदल जाबो ये, हम नाई जानत रहन तोन्ने एतना गिरहकट्टिन है। हे अम्मा, जाए दे, कुछ ना बोल भौजी लोग का, कुछ ना बोल, हमरे सब चली जाइत है यहाँ से। हम तो ऐसे केहू के परेशान नाई करे वाली रहन, सोचन कि आपन नैहर हुआ तो चल चली, लेकिन कौनो बात नाई अम्मा, ते परेशान ना हो, हमरे सब चली जाबे, कहूँ रह लेबे। ए बिटिया, तुहे कहूँ जाए का जरूरत नाई बाटे, ये अपने भौजाइन के बात ना सुनाओ, बोला ते अनहन का, मने हम मालिक पुरखा हुई कि इनका दोनों जनी हुआ है। सासू अम्मा, परेशान ना हो, हम तो खुदे मना करत रहे, लेकिन ई मलकिन हमार नाई मानी बात। हम सोचित है कि केहू के परेशान ना करी, लेकिन ये नहीं परेशान होत रही कि चलो नैहरे, चलो नैहरे। आप लोग परेशान ना हो, हम चली जाइत है अपना मलकिन लेके। चला मलकिन, चलाओ, चला यहाँ से, अपने लोग कहीं पे भी रह लिया जाई, लेकिन केहू का परेशान करे जरूरत नाई बा ना, केहू दुआरी जाए जरूरत बाटे। चलो। हाँ स्वामी, चलो, सही कहत है, केहू के नाई परेशान करे के चाही। हम ही पागल रहन, नैहरवा भाग के चली आइन कि हमार भौजइये हमन के थमी है, लेकिन गलत रहन हम। चलो। चलो मलकिन, चलो। अरे बिटिया रुक जाओ, ए दामाद राम, ए मोटका बिटिया, जा बुढ़ना जा, तू चली जा अपने बिटिया दामाद के साथ है। बिटिया रुक जा, रुक जा, किहे बाटी, बड़ी महगर भय ही। चल ना दखिनहा, अपन काम करा जाए। ई महतारी और बिटिया के चक्कर में पड़ा जाई ना, तो लड़के और अपन परानी सब भूखे रह जइहें। चलो, खा पानी बनावा जाए। हाँ, हमार जीजी, चला। 6 महीना बाद। हाँ, मोटका बिटिया, का हाल चाल बाटे? का कहत हियो? तबीयत खराब है? अरे बिटिया, तो दवाई वाई लाई कि नहीं? पैसा भेजे रहन तो खर्चा होई गए? पेंसिलिया भेजे रहे ना बिटिया, अबकी महीना वाला? अच्छा, हाँ, हाँ, राशन पानी भराई लिए रहियो, भाड़ा वाड़ा भर दिए रहियो घरा के? अच्छा बिटिया, तू टेंशन ना लियो, अबकी पेंसिल आई तो पूरा दे दिया, अबहिन तो आधा दिए रहन। हाँ, हाँ, अबहिन, हाँ, हम तोहरे भैया से कहि के ना, हम कुछ पैसा भेज दी था, जाई दवाई वाई ले आओ। हाँ, हाँ, मोटका बिटिया, तू टेंशन ना लिया, अबकी पेंसिल हम पूरा भेज दिया बा, कौनो दिक्कत ना आई। हाँ, सोचत रहन कि पतोहियन क भी दे दियो, उन्हन क भी नाई लागे कि बिटियन के उठाए के दिया थी, लेकिन अब तू टेंशन ना लियो, हम पूरा भेज दिया बा पेंसिल आपन। हाँ, अब तोहार सब कुछ ठीक होइ जाई। हाँ, उहे कहत ही बिटिया, काहे ना दियाई, काहे ना दियाई? तू बेटवा होतू तो ना हिस्सा बखरा लेतियो, जो मेर बतुआत बाटू, एक्का तो बिटिया हमरे हयू, दू चार जनी थोड़ी ना हयू। केहू टेंशन ना लियो बहिनी, हाँ, केहू कुछ नाई कहत बाटे, तू टेंशन ना लियो। हाँ, करो खाओ अच्छे से, सब कुछ भगवान ठीक करे पहले जैसे तोहर। हाँ। अरे ललका जीजी, ई त बुढ़िया कुल पेंसिलिया उठा उठाए अपने बिटिया के दियात बाटी। मने 30-35 हजार रुपया महीना या पेंसिल पावत ही, आधा अधूरा कुल बिटिया के दियात रही, अबकी कहत ही पूरा दिया बा, पूरा। बताओ रे हाल, 6 महीना से ये पूरा पेंसिल उठा उठा अपने बिटिया के देती, तब्बे कही, तब्बे कही बुढ़िया कुल पैसवा का करत बाटी, हैं? बताओ, हमन के बताइस नाई बुढ़ंची। अब इन्हें हम बताई थे, रुकी जाओ। अरे ललका जीजी, बतावे का जरूरत नाई बाटे, अपने लोग का करे का जरूरत बाटे, करे का। हमें तो अब डर लागत बाटे, कहीं बुढ़िया अपने बिटिया के प्यार के चक्कर में पगला ना जाए। ऐसे ना हुआ पूरा घर दुआर प्रॉपर्टी कुल बिटिया के नावे कई दिया, हमन का हाथे में पकड़ाई दे बाबा जी का ठुल्लू। हाय रे दैया रे दैया माता जी, सही कहत बाटे रे दखिनहिया। होई सकत है ई बुढ़िया कोनो भरोसा नाई बाटे। हाँ, किया जाने, फुसला उसलाई का बड़की जीजी है, कुल अपने नावे लिखाई लियन। उनका देवर देवरान पीठ पीछे उनके लिखाई लीन। और ऐसे ना हुआ बड़की जीजी पीठ पीछे हमन का अपने अम्मा से कुल कही के जमीन जायदाद कुल लिखाई दिया, हमन का घर से बाद में निकाल दिया। तब मने और का जीजी, तब मने और का? मने बड़की जीजी का कम समझत हियो? बहुत शातिर दिमाग का हई, बहुत है। हाँ, उहे जौन उनके देवर देवरान किहे हई ना, उहे हमन के साथे वो करवाए वाली हई। देखत नाई बाटियो, बूढ़ा का पेंसिल हनाई लियत बाटी, कल के पूरा जर जमीन हनाई लीहैं, ओकरे बाद अपने लोग का घर से भगाई दीहैं, भगाए। हाँ, जौन देवर देवरान उनके साथे किहे हई, उहे हमन के साथे करे वाली हई, अगर कुछ ना अपने लोग करा जाए तो। नहीं, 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 हम बिल्कुल ऐसे नहीं होए दिया भाई। आज हम चली थे प्रियंका के पापा से बात करी थे और तुहू अपने उनसे देवर बबुआ से बात कराओ और सब जने मिलके ना ई बूढ़ा का फुसलाए पड़लाई के अपने नावे कुल कराई लियावा जाए। हाँ, हाँ जीजी, चलाओ, अपने अपने मर्दन से आजे बात करा जाए। ई बूढ़ा का खाना पानी का मारा गोली, पहले चलो अपने लोग प्रॉपर्टी और ई कुल के बारे में बातचीत करा जाए, इनसे बतावा जाए कि ऐसे ऐसे बात बाटे। चलो। हाँ, हाँ, दखिनहा, चलो दादा, चलो। हमसे तो अब खड़ा नहीं होई जाता बा, हमारा तो गड़वा कांपत बा, ई बुढ़िया के बात सुनि के। चला जीजी चला, हमरा तो चक्कर आवत बाटे। जौली कुल फाइनल नाई होई, अपने मर्द से बतुआ नाई लेबे, काव करे बा काव नाई, तौली क हमरे जीव में जीव नाई होई। चला, चला दखिनहा चला। देखा बिटिया, हम कहत है ना कि तू केहू टेंशन ना लिया। हाँ, केहू कमाई हम थोड़ी ना दियत है, हम अपन पेंसिल का कमाई दियत है। हाँ, तो तू टेंशन ना लियो, और मना ना करो कि हम नाई लेब, हम नाई लेब। हाँ, हाँ, हम भेजत हई पैसा, जब हमार पेंसिल आई, ओका ले लिहू चुपाई मार के, अपन करो धरो। ठीक बाटे बिटिया, हम रखित है, कब्बे नाई खाना मांगन हबिन मिला नाई, चली देखी का करत ही पतोहिए। ई कहाँ रह गई हमार मलकिनिया भौजी? कब से खाना मांगत है कि खाना लेके आओ, खाना लेके आओ, सुनते नहीं है। प्रियंका के मम्मी, ए प्रियंका के मम्मी, अरे खाना पानी मिली कि नहीं आज? अरे सुनत है हो? अरे ई का भौजी, मलकिनिया, ई तोहरे दुनो जनी कैसन रेस लगाए बाटियो, हैं? अरे देवर बबुआ, रेस पेस नाई लगाए है, हमरे सबका तो खटिया खड़ी बिस्तरा गोल भय बा, गोल। गोल भय बाटे? का बात बा भौजी? हाँ मलकिन, का भय? अरे जेठ जी, घर में का खिचड़ी पाकत बा, तोहरे सबसे कौनो मतलब नाई बाटे, हैं? बस खाई लो थरिया थरिया भर, और इनके घरे उनके घरे दूसरे मेहरारू का जाए ताक झांक करो, बस ये जिंदगिया भर करते रहबो। तहार बहिन ना, तहार बहिन घर दुआर प्रॉपर्टी कुल तोहरे माई से हड़प ली है, ओकरे बाद तोहरे सबका आँखी पट्टा खुली। अरे मलकिनिया, ये का बोलत है तैं? देवर बबुआ, जौन भी बोलत बा दखिनहिया ना, सही बोलत बा, सही। जानत नाय हो तोहरे बहिन का परिस्थिति इस समय बहुत डाउन चलत बाटे। उनके देवर देवरान धोखे से ना घर दुआर प्रॉपर्टी कुल कंपनी कुल हड़प लिहिन तोहरे जीजा का। वैसे चाहत बाटी तोहर दीदी कि तोहरे माई से ना कुल हड़प लिया और हमरे सबका रोडे पे लाइके खड़ा कर दिया, जानियो। मलकिन, ई गलतफहमी तू ना पालो, हमार बड़की जीजी ना ऐसन नाई बाटी, उ देवर के सिवा ना केहू के लिया तो नाई, समझियो? हाँ, हाँ, जेठ जी, तब्बे, तब्बे हर महीना का पेंसिल माई का लइके बैठत बाटी। हर महीना का पेंसिल बूढ़ा ना कुल उठाए उठाए बड़की जीजी का दियत ही। का बात करत हो मलकिन? अब का देवर बबुआ, हमरे सब ना अपने काने सुन के आवत है, काने। आ जब तो तोहरे सब ना अगला कदम अपने हिसाब से ना उठैबो ना, त इहो, इहो घर दुआर, प्रॉपर्टी, जर जमीन, कुल बूढ़ा तोहरे बहिन के नावे कइ दिया, आ हमरे सबके देखाई दिया बाबा जी का ठुल्लू, त भीख मांगे कटोरा लेके जाए के मंदिर में बैठ के। वैसे भी लुंगी बंडी पहिनत है, इहो ना बदा हुई तब। अरे मलकिन, तब हमरे सब काव करी कि अम्मा ऐसन कुछ ना कह पावे? जेठ जी, कागज पत्र बनवाओ और जर जमीन कुल जायदाद के, ओकरे बाद बूढ़ा सूती रहे, वैसे भी अनपढ़ गंवार ही, अंगूठा लगावत ही, सूती रही रात बिरात, अंगूठा कुल कागज पे करवाई लेवा जाए और अपने अपने नावे कुल होई जाई, तब नहीं ना तहर बड़की जीजी कोनो दाव लागी। त कुछ करे, वैसे पहिले अपने लोग ई कुल कई के निश्चिंत होई जाओ, नहीं तो सही में अपने लोग का ना साथ धोखा करिहैं, जौन उनके देवर देवरान किहे ही ना, उहे करिहैं। नहीं, नहीं मलकिन, हम ऐसा नहीं होए दिया। अब तोहर लोग जैसे कहबू, वैसे करबे, वैसे सही कहत बाटू। हाँ, कागज पत्र कुल जर जमीन खेत बारी के जितना बाटे कुल बनवाई ली था, और माई सूती रही ना तो अंगूठा लगवाई दी था, अंगूठा। हाँ, बड़की जीजी के ए समय परिस्थिति खराब बाटे तो के जाने दादा मन में लालच आई जाए। अब मने और का देवर बबुआ, होशियारी से रहो, होशियारी से। अपने तो गंवाए बैठे ही, अब हमरहू सबके पीछे लागत बा पड़ी हैं। माई के तो पेंसिल खाते हैं, जर जमीन जायदाद पे भी नजर गड़ाए हैं। हाँ। नहीं, नहीं मलकिन, ऐसन कुछ नहीं होए दिया भाई, सही कहत बाटे, हम आज के आजे जाइत है, कागज पत्र बनवाइब, अब बिहान रात का माई का अंगूठा लेके कुल अपने नावे कराई लेवा जाई। हाँ, अब जाई का जीव में जीव भय दादा कि मर्दे मान गइन, हम त कही कि नाई मनी है। अब इहे बस डर बाटे, जल्दी से इहो होई जात, कागज पत्र कुल अंगूठा लाग जात बूढ़ा के, तब और जीव निश्चिंत होई जात, एकदम से अस्थिर होई जावा जात। होई जाई, होई जाई दखिनहा, इहो कुल होई जाई। अब दुनो भाई मिलके अपन कागज पत्र के तैयारी कराओ, जाओ जल्दी से जाओ। हाँ, हाँ, वकील वकील से कोनो बात करो अच्छे से, जौन कम पैसा वैसा लागे और अपन होई जा कुल। हाँ, हाँ, जाई था हमरे सबे। चल झिनकुआ, चल। हाँ भैया, चलो, खाना पानी अब बाद में खावा जाई, भूख तो वैसे मारी का कुल सुन का है। हाँ, हाँ, चलो। अरे ललका जीजी, धीरे धीरे, धीरे धीरे चलाओ। देखो बूढ़ा सोई गए हो एकदम गहरी नींद में, तो मर्दवन के बुलावा जा, कुल पेपर ओपर लेके आवे। हाँ, अंगूठा लिया बूढ़ा का है। हाँ, हाँ, दखिनहा चली था, रुको, धीरे धीरे आओ तुम। सासू अम्मा, ये सासू अम्मा, सासू अम्मा। सोई गए बुढ़िया, सोई गए। नहीं तो ना, अब टन्न से उठ के बोलत, "का हुए पतोहा?" लागत बा गहरी नींद में सोई गए बुढ़िया। हाँ दखिनहा, अब जल्दी से मर्दन के बोलाओ, आवाज दियो कि आवे और अंगूठा लिया बूढ़ा का है। जल्दी कराओ। हाँ जीजी, बोलाई था। अरे हे हो, सुनत है, आओ, आओ, निकल आओ जल्दी से, सोई गई तहार माई। जेठ जी। सोई गए मलकिन माई, सोई गए? हाँ, हाँ, एकदम गहरी नींद में है। जल्दी से फटाफट अपन काम करो, निकलो, नहीं तो जानते हो तोहरे माई कौन मेर सूता थी, अधकुनिया सूता थी, अधकोनिया। हाँ। हाँ, हाँ, चलो। बस ई बुढ़िया उठे ना, अंगूठवा कुल पेपर में लाग जाए, ओकरे बाद में जीव निश्चिंत एकदम से। आराम से, आराम से भैया, आराम से, नहीं तो अम्मा उठ जाई। हाँ, एक ठुन तो लग गए, और दूसरे के पन्ना पे। अरे बेटवा, और दो चार पन्ना हुआ तो उहो ले आओ, उहो पे हम अंगूठवा लगाई देई। अरे अम्मा। अबे बेटवा, इतना हकलाए काहे बोलत है? और कहूँ अंगूठा अंगूठा लगावा के बाटे? ले आओ दो चार छह पन्ना और अंगूठा अंगूठा ले आई, अब लगाई देब ना तो तोहरे और तोहरे मेहरिन का सबका तबियत ठीक होई जाई। अरे सासू अम्मा, एकदम गहरी नींद में सोई गई हूँ, कैसन उठ गई हूँ? ललका जीजी है, का हुआ दखिना? ललका जीजी, ऐसे कैसे हो सकत है? बूढ़ा का खाना में हम नींद का दवाई भी मिलाई दिए रहन। कबो कबो बुढ़िया सारी रात सूतत नहीं ना, उहे सोच के हम सोचन कि पता नहीं आज रतिया सूते कि ना सूते, ई नाते नींद का दवाई मिलाई दिए रहन। लेकिन ई कैसे चमत्कार होई गए? हाँ, ई कैसे बूढ़ा सूती नहीं? अरे छोटका दुलहिन, वो नींद का दवाइया मिलाए खाना में दिए रही ना, ई नाते हम खाबे नहीं किए रहन। हाँ, फेंक दिए रहन, फेंक। काहे कि हमें कुल मालूम रहा कि तोहरे सब जनी कौन चाल चले वाली है। का कहत बाटू सासू अम्मा? आपका मालूम रहा कि हम नींद का दवाई मिलाए ही खाने में? हाँ, मालूम रहा हमें, काहे कि मिलावत का हम देख भी लिए रहन, और जौन तोहरे लोग अपन प्रॉपर्टी का अंगूठा अंगूठा लगवा के बात करत रहे अपने अपने मर्दन से, उहो कुल सुन लिए रहन। तब हमें दिमाग में चला गया कि तोहरे दोनों जनी खुरापाती कुछ ना कुछ करबू हमें सुतावे के लिए। ई नाते हम तोहरे दोनों जन पे नजर लगाए रहन और देख लिए रहन तोहरे दोनों जन का भी हम कि खाने में मिलाए रही हो। का पतोहा, जात ना गिर जाबू तोहरे लोग, हम नाय जानत रहन कि तोहरे सब जनी इतना धन दौलत के पीछे पगलाई जाबू कि बुढ़िया के नींद के दवाई खियाए के अंगूठा लेबू, धोखे से जमीन कुल जायदाद कुल अपने अपने नावे लिखैबू। हमरे चार छह औलाद नाय रहिन, ये दुइये हइन दुइये। हमरे मरे के बाद ना इहे दुनो लड़कवे पौतिन, ना कि हमारे बिटियावा के हम कुल दई देतन, समझियो? लेकिन तोहरे लोग के मन में ना पाप रहा, पाप। तोहरे सब जनी सोचियो कि बिटियावा का दिन गिरा बा त बुढ़िया ऐस ना हुए, कुल बिटियावा के नावे कई दिए। अरे हम पागल है का? हैं? पागल नाई है, बिटियावा हमार वैसे कुल चीज के लिए मना करत ही, अम्मा हमें नाई चाही, ऊ नाई चाही, हम तो जबरदस्ती किरिया कसम धरा धरा ओका दीत है। अरे इतना थामे बाटी तोहरे लोग के और तोहरे भाई लोग के कि तोहरे लोग एहसान भुलाई गए इतने जल्दी। हम नाई जानत रहन एहसान फरामोश है तोहरे सब है। चलो तन्ने तो आन घर से आए हो, तन्ने का समझबे, नाई समझबे ना, तन्ने कितना हुआ तो नंद हुए। लेकिन बेटवा, तोहरे दुनो जनी तो जानत रहो कि हमार बड़की बहिनिया, हमार बड़की जीजी ऐसे नाई कह सकती ही। अरे उ देवे के सिवा ना कभो लेवे के नाई सोचत, ओकरे मन में ऐसन छक्का पंजा नाई बाटे। अगर ओकरे और ओकरे मर्दे के मन में ऐसे कुछ रहत ना, तो ऐसे भवा नाई कुल लूट लियत उन्हन के, समझो? रही पेंसिल के बात ना, तो उ तो हम जबरदस्ती दियत रहन। अरे बिटिया हो, केतनो हमार पेटो जरत है, पिठियो जरत है, तोहरो लोग के लिए हमार जनवा जात है और हमरे बिटिया के लिए भी जनवा जात है। उ दुख तकलीफ में बा तो हम भगवान हमें भलाई किए हैं तब तो मदद करत है, ना भलाई किए होतिन तो नहीं ना मदद करतेन। अरे पेंसिल आवत रहा तो हम दे दियत रहत रहन, तो कौन आपत्ति होई गा रहा? ई से तोहरे लोग के मन में पाप आई गा कि पेंसिलिया दिया तो बाटिन तो ऐसा ना हो घरा दुआरवा लिख दिए। ऐसा नाई हुआ था बेटवा, ऐसा ना इतना गलत सोचे के चाही। तोहरे मेहरियन के तो चलो आन के घर से आही ना इतना जानत ही बड़की जीजी के बारे में, लेकिन तोहरे लोग तो जानत बाटे कि हमार बड़की जीजी कैसन बाटी। अरे वो बहुत सबका मदद करत ही, तो ऐसा नाई कि तोहरे सबके जमीन जायदाद कुल हड़प लिया, समझियो? तोहरे सबके लिए इतना किहिस, इतना किहिस है कि कोनो गिनती नाई बाटे। और तोहरे लोग के लड़कन के अपन जान छिड़कत ही जान कि हमार भतीजी भतीजा के कैसन काव दे दिए, खुश रहे। हैं, जब जब आवत ही भर भर ले ले आवत रही, दियत रही। आज ओकरे साथ इतना बड़ा धोखा भा है तो तोहरे उ सब जने उ करत बाटे, कभो ना हाल लिहो ना चाल लिहो। ई सोच के ना कि ऐस ना हो बहिनिया हमसे पैसा मांग लिए, जीजवा हमसे कोनो मदद ना मांग लिए, कभो हाल चाल भी ना लिया रहो तोहरे सब है, ओका नाई तकलीफ हुआ था। ऊपर से तोहरे लोग इतना पाप अपने दिल में बसाई लिहो ओकरे प्रति। बहिन तो बेटवा तोहरे लोग जानी नाई पाओ कि तोहार दीदी कौन मेर का बाटी। हम ही लागे फोन कइके बताई था, ई लागे बोलाई था वका, और सारा सच्चाई तोहरे आगे हम रखत हई। तब तो तोहरे सबके विश्वास हुई, आँखी पट्टी खुली कि कौन मेर का तोहार बहिन बाटी। रुक जा, हम फोन करी था, बोलाई था। हेलो, मोटका बहिनी, अरे बहिनी, ई लागे चली आऊ तू, बहुत अर्जेंट काम बाटे। आऊ पेपरवा भी ले आऊ जौन तू कहत रही। हाँ, लइके आऊ। तू हमार कसम बाटे, जो तो ना लइके आऊ तब। लइके आऊ, ही लागे काम है। पेपर? कैसन पेपर है अम्मा? अरे बेटवा, आवे देबा, कुल पता चली सच्चाई। तोहरे सबके मन में जौन पाप रहा ना, अब दूध के दूध, पानी के पानी कइ दीत है। फिर तोहरे लोग के ना रोए रवाई ना आई कि हमार बड़की जीजी ऐसन बाटी, समझो? 1 घंटा बाद। अम्मा, ई पेपरवा काहे मंगाए है? हले इहे हुआ पेपरवा जौन ते मंगाए है, का हुआ है? कौन काम बाटे? ला बिटिया, ला, ला देखाई इनके सबके हम। पकड़ा ललका दुलहिन, पढ़ी लिखी है ना, तनी पढ़ो एका, देखो का हुए। का हुए ललका जीजी, का लिखा बाटे एमा? कैसन कागज हुए ई? अरे बाप रे बाप, ई तो 10 लाख रुपया बैंक में जमा बाटे। पढ़ लिहू, अभी देखो कि 10 लाख रुपया जमा किए ही त आनंद, तो उ नॉमिनी किया हुआ है 10 लाख रुपया का है। देखो तनी। अरे सासू अम्मा, नॉमिनी तो हमार बिटिया, दखिनहा के बेटवा हुआ, बेटवा। ई काव की हू बड़की जीजी? अब बताओ दुलहिन लोग, हमार बिटिया कितना गलत बा, कितना सही बाटी, हैं? बताओ, ई ऐसे कह सकत ही हमार बिटिया कि तोहरे सबका जर जमीन जायदाद होई, उन्हन के नावे जमा किए रही जमा, समझियो? इतना मुसीबत पड़े के बावजूद भी उ पैसा नाई तुराइस कि हम ले ले आई, दूसर केहू होत ना तो तुराई के निकाल लिए होत, लेकिन उ नाई निकालिस, मुसीबत काटत बाटी। अरे हमार बड़की जिज्जी, हमें माफ कइ दे, माफ कइ दे हमारी जिज्जी, हम तोका समझे में गलती कइ दिहन। हाँ बड़की जिज्जी, हमरे सबके माफ कइ दियो, बहुत बड़ा गलती किहन, ऐसे नाई करे कर आपके साथे। हाथ जोड़ी थे हमारी जिज्जी, हाथ जोड़ी थे, हमरे सब बहुत गलत किहन, इतना मुसीबत में तोहरे सबके हमरे सब साथ नाई दिहन ना, बहुत गलत किहन। हाँ बड़की जिज्जी, हमें माफ कइ दे, माफ कइ दे, हम कहे में आई गए रहन अपने मेहरारू के ही नाते ऐसे कुल किहन है। अम्मा हमार सूती रही, ओकरे अंगूठा लवावत रहन पूरा जायदाद जर जमीन पे कि ऐसा ना हो कि ते हड़प ले। ए बेटवा, तहार बहिन का हड़प लियाई? अरे जर जमीन जौने कागज पत्र पे अंगूठा लवावत रहो ना हमार, उ कुल तो जर जमीन हम पहिले से तोहरे दुनो जने के नावे कइ चुकी है। आज नाई बिहान तोहरे दुनो जन के तो होबे करत, ई नाते जीते जीत कइ दिए रहन कि तोहरे दुनो भाई में कबो झगड़ा ना हुए। बताए नहीं ऐसे कि जब मरे लागत तब तोहरे दुनो जन के बताइब कि ई तोहार हुए, ई तोहार हुए, समझ्यो? खुशी में तो सभे शामिल हुआ था बेटवा, दुख में जे साथ दिया था ना, वका कहथिन कि हाँ हमारी सच्चा परिवार हुआ, सच्चा मित्र हुआ, सच्चा सब कुछ हुआ, समझ्यो? सही कहती हूँ सासू अम्मा, हमरे सब नीके में इनके साथ रहन, लेकिन जब मुसीबत आए तो साथ छोड़ दिए, हमरे सबके ऐसे नाई करे का है। बड़की जीजी माफ कइ दियो। कौनो बात नाई भौजी लोग, जाए दियो, जौन होइगा तौन होइगा, माफ किहन, लेकिन ऐसे नाई करे के चाही। केहू के दुख में अगर साथ ना दियो ना तो केहू के साथ इतना गलत भी नाई सोचे के चाही। हम कब्बो भी तोहरे सबके बारे में ना गलत नाई सोचे हई, समझियो? तकलीफ तो बहुत भय रहा कि सुख में सभे साथ रहा, दुख में हमार नैहरवा वाले नाई हमरे कामे आवथिन। बहुत तकलीफ भय रहा, लेकिन तोहरे सबके अपने गलती के एहसास होई गए ना, तो हमें बहुत खुशी मिलत बाटे। दुख सुख तो सबके लाग रहत है, यही में तो मालूम चलत है कौन अपना बा कौन पराया है। सुख में सब साथी रहत है, दुख में केउ नाई रहत है, यही से मालूम पड़त है। लेकिन कौनो बात नाई, तोरे सब आपन हो, तोरे सबके अपने गलती के एहसास होई गए और हमें कुछ नाई चाही। बड़की जीजी, तोरे सबके किराया और भाड़े पे घर पे रहे के जरूरत नाई बाटे, यहीं पे आओ, यहीं पे रहे के बाटे। अगर आई के यहीं रहबो तब हमरे सबके लागी कि माफ कइ दियो, अगर नाई रहबो ना तो ऐसे लागी कि नाई माफ कियो। नाई, नाई भौजी, ई गलती ना करा, हम ना आ सकतन। अगर हम आवे के कोशिश करब ना, तो तहार जीजा ना अइहैं। हम जहाँ हई, वहीं रहे दियो, और माफ किहन हम तोहरे सबका। बड़की जीजी, यहीं आए के रहो ना, काहे ऐसे करत हियो? नाई, नाई भौजी, जिद ना करो, तोहरे लोग टेंशन ना लियो, हम माफ कइ दिए हई। अब हम जाई थे घरे, नाई तो जीजा अब कहिहैं कि कहाँ चली गई, गइन काम पे। ठीक है जीजी, माफ कइ दिहु, मन में कुछ भी ना लिहु, हमरे सब है ना बहुत शर्मिंदा है। हम बड़के जीजा से आई के बातचीत करबै, अगर आए जइहैं, मान जइहैं यहीं पे रहे के लिए तो बहुत अच्छी बात है। ठीक है भौजी, हम चली थे।